जब हमरे होइहैं नतियवा तौ सोहर गवउबई हो। हे बहिनी, घरे घरे लड्डुआ बटवउबई तौ डीजे बजवउबई हो। हे दुलहिन, घरे घरे लड्डुआ बटवउबई तौ डीजे बजवउबई हो। हाँ? ए दुलहिन, इतनी बड़ी खुशखबरी सुनाए हयू, यह जान लिया हमार जियरा एकदम गदगद होइ गा बा। अब आज के बाद दुलहिन, तुहार चाहे जवन खाए के मन कहे, तुरंत तू हमका बतायू, तुरंत हम लाए के हाजिर करब। ए दुलहिन, यह मौका पे तोहार जियरा बहुत अलछात होए, त हम बढ़िया बढ़िया कई प्रकार के मिठाई मंगाए है, लिया खाए लिया। अरे अम्मा, एकै कवन जरूरत रही, रहै दिया। अरे नाही दुलहिन, लिया खाए लिया, जौन मन कहे खाए लिया और ले जा धई लिया अपने कमरा में, जब तोहार मन कहे तब खायू। अच्छा ठीक बा अम्मा, लावा फिर ले जाई धई ली, जब मन कहे खाब। अहे दुलहिन, वहाँ देखा एक टोकरी सेब मंगाई देहे हई। रउआ सबेरे मंजन केहे के बाद में दुई, तीन, चार जै सेब तोहार खाए के मन कहे पहिले छोल के खाई लिहो। यह देखा, एतना फल ई मंगाई देहे हई, इहो सबेरहिन सबेरहिन खाई लिहो। ए दुलहिन, एक चीज तो एकदम न भुलायो, ई नरियर जौन मंगाए हई कच्चा, एका त रोज छोल छोल दिन भर में 10-12 नरियर खायो, जौने हमार नतिया एकदम गोरहर गोरहर उज्जर उज्जर खूब सुंदर के हुए। अरे अम्मा, एके सबका कवन जरूरत रही? जरूरत रही दुलहिन, जरूरत रही, तबै मंगाए हई। बनवारी के दादा, ए बनवारी के दादा। का बा मालकिन? अरे बनवारी के दादा, हमरे घर में इतनी बड़ी खुशखबरी आए बा, हमरे घर का वंश बाढ़े वाला बा, हमरे कुल के दीपक आवे वाला बा, आ तुहे कौनो परवाह है नाई ना, कौनो तेरजी नाई ना। अरे तो मालकिन बतावा ना, काव करी, जवन कहबू तवन करब हमहू। अरे बुढ़ऊ, तोहरे बस के कुछ बाय वाय ना, तू एक काम करा, चला जा बजारी, और बजारी से बढ़िया काजू, छोहारा, मुनक्का, बादाम, किशमिश कुल बन्हाई के लइके चला आवा ढेर कुल्ले। अब हमार पतोहिया दाल, भात, सब्जी, रोटी ई सब कुछ न खाए, इहे खाली काजू, बादाम, फल फ्रूट इहे सब खाए। काहे से जानत हा बुढ़ऊ, हमार नाती आवे वाला बा, हमरे कुल कई दीपक। अच्छा ठीक बा बूढ़ा, ठीक बा, हम जात हई ला आऊ बाजार से सब चीज। बनवारी बेटवा, ए बनवारी बेटवा। का माई? का कही बेटवा, तुहू अपने बापे पे गवा हया, बिना कहे कुछ तोहरे समझ में ना आवत। भा का माई, बका बतौबी? अरे भैया, तुहे कुछ जनाई परत है कि नाय? अरे भैया, इतनी बड़ी खुशखबरी बा, पतोहिया के लायक कुछ खवाया वाया कइहो कि नाय? अब खाना वाना तो घरहिन बनत है माई, तब का हम लाइक खवाई? बक पगला, ए भैया, यस कुल समय पे बहुत चटर पटर खाए का मन कहत है। हाँ, एक काम करा, चला जा तू बाजारे, और हमरे पतोही के ताईं बढ़िया गरमा गरम चटपटा चाट, चाउमीन और फुलकी कुल जा लइके आवा। अब हमरे पतोही के दिया खाए, जौने हमरे नतिया के राली ना बहाए। अच्छा ठीक बा माई, जात हई हम ला आऊ। हाँ, जा, जा। अरे बुढ़ऊ, तू अबहीं यहीं खड़ा हया, जा जल्दी लइके आवा जौन जौन कहे हई। ए भैया, जा घरा मा से झोरा ला आवा, दे दिया एक ठू हमहू का, और जाई हम बजरिया चला जाई, खरीद लाई जौन जौन कहती हैं। ठीक बा बाबू, चला वैसे दे दी तुहे झोरवा, वैसे हमहू निकर जाई। अरे काकी, का बात बा? पतोहिया के बड़ी सेवा करती है। अरे दुलहिन, काहे ना अपने पतोहिया के सेवा करी, हैं? इतनी बड़ी खुशखबरी देहे बा हमार पतोहिया, हमरे घर के कुल के दीपक आवे वाला बा, हमार वंश बढ़े वाला बा, हैं? काहे ना खुश रही, काहे ना सेवा करी? अरे वाह है अम्मा, बड़ी अच्छी बात बा। अच्छी बात तो हइये बा, लेकिन लागत बा तोरे जलन होत बा, हैं? काहे से तोर बुढ़िया कब्बो तहका एतना खवाए न होए, त जलन होबे करे। सही कही अम्मा, केकरे नसीब में बा कि एतनी नीक सास मिले और पतोह के एतनी सेवा करे। हमरे तो दू दू लड़िका भए, बुढ़िया हमार खाली उहे साग भात, दाल भात, एकरे अलावा कुछ खवउबे नाई की। त जा, जा, जा अपने घरे जा, हमरे पतोह के नजर ना लगाया आवा, जा। ए मोरी माई हो, पतोहिया के लड़िका का होइया बा, नोखे में जैसे लागत बाटे कि बूढ़ा आसमाने बैठ गए हैं। अब बेटवा, बेटवा केहे है बूढ़ा, कहूँ बिटिया होई गई तब ना खुशी मनइहैं। खैर बहिनी, हमसे कौन मतलब बा, इनके घर के बात हुआ, ये निपटाई। अच्छा हे पतोहिया, अब कुल सामान चल तोरे कमरा में धई दी, अब आपन जैसे जैसे कहे है वैसे वैसे कुल खावा किहो। ठीक बा अम्मा। और ज्यादा केहू के सामने निकरियो ना, हाँ, टोला पड़ोस के मेहरारू बहुत टोनही है ना, टोना लगाई देही हमरे नतिया के। अरे अम्मा, अबहीं भवा ना, अबहीं से ई सब ना कहा। काहे ना कही, हैं, काहे ना कही? हमार नाती आवे वाला बाटे, काहे ना कही? लेकिन हे अम्मा, अब बिटिया होई गई तो? बस दुलहिन, आज तो कह दियो, दोबारा अपने जबान पे ई बात लायो ना। हम कह दिया हमरे नाती होए तो हमरे नातिन होए, फालतू बात ना हमसे। अरे इतना दिन से आशा लगाए के बैठी है, भगवान इतना दिन के बाद सुनाए हैं, तो हमरे घर मा नाती होए कि हुआँ बिटिया होए। चला दुलहिन उठा, उठा चला भीतरी, हम कुल सामान पहुँचावत है, चला। अब बताई हो बहिनी, जब से बूढ़ा हमरे जाने पाए हैं कि हम एह मेर के भए हैं, तब से उहै नाती, उहै नाती एकदम रटी लगाए हैं। बूढ़ा तो एकदम आशा लगाए बैठी है बहिनी कि बेटवे होए, बेटवे होए। लेकिन बहिनी हम तो इतना डरान है कि का बताई, हम तो यह सोच सोच परेशान है बहिनी कि कहूँ बेटवा के जगह बिटिया होई गए तब का होए। तब तो बहिनी बूढ़ा हमका जिंदा ही गाड़ी लेइहैं। खैर छोड़ा हटावा बहिनी, अबहीं कई महीना बाटे, अबहीं से इतना टेंशन लेके बैठब तो हमरे बच्चा के ऊपर असर पड़े। समय आवे दिया, समय के साथे साथे की जान बुढ़िया सोचिया बदली जाए। नारी का भाग्य भगवन, नारी का भाग्य भगवन, तूने कैसा बनाया है। हर युग में दुनिया ने इसे खूब सताया है। हर युग में दुनिया ने इसे खूब सताया है। नारी का भाग्य भगवन, तूने कैसा बनाया है। पतोहिया, हे पतोहिया। का अम्मा? अरे पतोहिया, ये हरिया कहाँ जात है? हे अम्मा, हम कहें जाई गोबरा ओबरा बटुआ ली, तिनची दुआरा महरवा बहारी दी। अरे दुलहिन, तू पगलाई गए है, हैं? तू जाती है गोबर बहावे, दुआर मोहार बटुआ रे? तो का भय अम्मा, अबले तो करती रहन, जाई कइ ली। अबले करती रहू दुलहिन, बात दूसर ब्या, लेकिन अब हमार पोता आवे वाला बा, अब तुहे कुछ नाई करे के बा, हम जात हई सारा काम कइ लियब। पर बटुअर के लइ जात हई पाथी आउब, दुआर मोहार बहार लियब, कुल हम कइ लियब दुलहिन। जा, जा तू आराम करा जा। अब अरे नाही अम्मा, अबहीं हमें कौनो दिक्कत परेशानी नाई ना, हम कइ लियब अम्मा, तू जा आराम करा, जा बैठा दुआरे, हम जात हई कइ आउब। अच्छा ई बताओ, तै हमार सास हो कि हम तुअर सास होई? तू हुआ अम्मा हमार सास, तब हम जवन कहब उहे तहिका करे के परे। चुपाई मार के जा घर में बैठा, हम जात हई गोबर बहाई के आउब पाथी के, जा। अरे अम्मा, बस, अब आगे कुछ ना, जा, जेतना कहत ही ओतना सुना, जा। अरे ना रहा, जा, जा। ठीक बा अम्मा। तनी बड़ी खुशी आवे वाली बा हमरे घर में, हमार पोता आवे वाला बा, हमरे कुल के दीपक। अइया लबर लबर यहरी वहरी दौड़ी रहा थी, कहूँ हेई कई डराई, कहूँ होई कई डराई, है नहीं त आराम न करे देही हमरे नाती का। भादो की रे अन्हियरिया तो जनमे कन्हैया जी हो। भादो की रे अन्हियरिया तो जनमे कन्हैया जी हो। हे बहिनी बाजै लागी अनन बधैया तो उठन लागे सोहर हो। हे बहिनी बाजै लागी अनन बधैया उठन लागे सोहर हो। अरे बहिनी, हम एतना खुश हई, एतना खुश हई, हमार नाती आइ जाए, हमार पोता आइ जाए तो हम अपने गोदी मा से उतारा ही ना दियब। बताई हो बहिनी, जितने ज्यादा बूढ़ा खुश देखी थी, उतने ज्यादा हमरे टेंशन होइ जात है। हाँ बहिनी, बुढ़िया पोता पोता किहे बाटे, और संजोग से हमरे बिटिया होइ गए, तब का होए? अब बहिनी कोखिया में दुइये ठू होइहैं, चाहे बिटिया चाहे बेटवा, अब अपना से गढ़ी के तो डाई न लियबै। बहिनी बूढ़ा के नियत देख के हमार जीव धुकुर पुकुर, धुकुर पुकुर संझा सबेरे हरदम करत रहत है। आगे का होए राम जाने। अरे बहिनी जाई घर में, नाई बुढ़िया आई अब फिर डांटे लागी। बहिरे काम तो एक्को करे नाई देती अम्मा हमार। ला बहिनी भीतरी एक कई डराई। जल्दी खाना पीना बनाई ली बहिनी, ठंडी के दिन हुए, समकेरे खाए पी के सब सोई जाए। अरे पतोहिया, हियाँ का करे आए है तैं? अरे मोरी माई हो, यहूँ आई गई। का बात बा दुलहिन? चाह वाह पिए के मन कहत बा? कॉफी वाफी? हाँ, कॉफी कम पिया करा दुलहिन, संझा सबेरे खाली पिया करा जानियो। और सुना, जा तू अपने कमरा में बैठा, हम दूध गरमाए के लावत है बादाम वाला, अब उहे पी लिहियो। अरे नाही अम्मा, हम चाय वाय पिए ना आए रहे। तब गरम पानी चाही, पानी पीबू? नाही अम्मा। तब कुछ खाए के मन कहत बा चटर पटर, मैगी वैगी बनाई दी? मैगी? ए हाँ, उहे मैगिया जवन पैकेटिया में बन लावत है कलुआ, लंबा लंबा केचुआ वन खान। अरे अम्मा, मैगी मैगी हुआ थे, ओका कुल हम नाई खाइत अम्मा। तब का खाबू दुलहिन, के थुकता आए हो किचनवा में? अरे अम्मा, तू बहरवा टहलिया को हमें नाई करे दियती है, और झाड़ू वाड़ू ना लगावे दियती है, तो हम कहेन चली किचन में कुछ कैली, खाने वाने बनैली। लिया ले, मने खाना बनावे ताई केउ बाई नाई, कुल घरे सब उछिन्न होई गवा है, तू आए है खाना बनावे। बिटिया, ए चांद तारा, चांद तारवा। का बा माई? ना बिटिया, आज से लइके जब तक दुलहिन का डिलीवरी ना पार होई जाए और डिलीवरी के 2 महीना बादो तक तुहिन का खाना बनावे के बा। और जवन जवन तोहार भौजी कहिहैं, अपने भौजी के पसंद का खाना रोज बनायु, इनका खूब खवायु। ठीक बा माई। अब जा दुलहिन, जा तू अपने कमरा में आराम करा, अब बिट्टी खाना बनाई के तोहरे कमरा में पहुँचाए दिलाई जाए के। अरे अम्मा, मैं बैठे बैठे हमार जीव अकताई जात है, हम यहीं रहबे, यहीं सब्जी उब्जी कटाई लेबे, यहीं बनाई लेबे दोनों जनी मिलके। नहीं, तू कुछ नहीं करे के बा, हमरे पोता के परेशानी दिए के जरूरत ही नहीं ना, जा आराम से कमरा में आराम करा जा। अरे भौजी, अबले तुहिन त कुल करती रही हू, हमका कुछ करे दियती रही हू, लेकिन अब हमार भतीजा आवे वाला बाटे, त तू जा आराम करा भौजी, हम कई लियब सब काम। जल्दी जल्दी भतीजा आवे, हम डांस करी डीजे बजाए के, ढिंक चिका, ढिंक चिका, ढिंक चिका। ए भौजी, ए, सनवा क सिकड़िया लियबे, जाने रहियो। ओ भौजी लूंगी कंगनवा, याद रखना, याद रखना, भौजी याद रखना, ओ भौजी लूंगी सिकड़िया, याद रखना। ए भगवान, माई बिटिया एकदम पगलाइ गए हैं, नाती नाती, पोता पोता, का बताई हम। कुछ बतावा तावा ना भौजी, जा, जा तू आराम करा, हम कुल कई लेबै, जा। दुलहिन जा, जा तू आराम करा, बिटिया हमार खाना बनाए, बाहर काम हम देखब। हाँ, तुहे परेशान होए के जरूरत ही नहीं ना। ए माई हो, इतना कुछ करत हइन बूढ़ा, अगर हमरे बिटिया होइ जाए तब का होए? हम इहे सोच सोच बहुत परेशान होइ जात हई। अरे बिटिया, यही लागे ना कुली नाच लिया। हाँ, जा खाना बनावा, जब भतीजा आए तब खूब नाचियो। हाँ माई, नाचब तो हइये डीजे बजाए के, ढिंक चिका, ढिंक चिका, ढिंक चिका। कहूँ के नचाउब अम्मा, ढिंक चिका, ढिंक चिका, ढिंक चिका। काली माई, हे भगवती माई, हे कोहरावना बाबा, जल्दी से हमार कुल अरमान पूरा कइ दिया। पोता आवे हमरे घर में, बढ़िया हमरे अंगना में खेले। जल्दी हमरे कुल के दीपक दिया भगवान। जौने दिन अपने पोता का मुँह देखब, वही दिन हमार करेज जुड़ाए। हमार भतीजा आवे वाला बा, चली खूब बढ़िया बढ़िया डिश बनाए बनाए अपने भौजी खवाई। ढिंक चिका, ढिंक चिका, ढिंक चिका। अरे पतोहिया, ज्यादा त ना पिरात बा? मने कहे के मतलब बहुत जोरे जोरे त ना पिरात बा, बर्दाश्त के बाहर बा कि मजे मजे पिरात बा? अरे अम्मा, वैसे ऐंठी ऐंठी पिरात बा, का जानी कौनी मेर रही रही के, एक बैग नाय पिरात बा। आह, आह। ये अम्मा, अल्ट्रासाउंडवा चेक कइ लिया, अल्ट्रासाउंडवा में बताए होइहैं कहिया के डेटिया दी बा। ए दुलहिन, अल्ट्रासाउंडवा में तो आजे बिहान का डेटिया देहे हैं डॉक्टर। अब अम्मा, अब लागत बा दिन नकचाए गा बा जिज्जी के, अब आजे होई जाए। हाँ दुलहिन, सही कहत हया, हमहू के लागत बा आज हमार पोता आई जाए। ओए होए होए होए, मेरा भतीजा आने वाला है, भतीजा आने वाला है। ए अम्मा, बैठी ना रहा, सूती कपड़ा वपड़ा हेरी लिया, देखा पेटीकोट वोट पुरान धरे हुआ कुल निकाल के इकट्ठा करा। तू शीशी में तेल वेल भर लिया और साबुन, धागा वागा कुल यही लागे व्यवस्था कइ लिया। अरे दुलहिन, तू हमका वैसे जानत ही का? हम कुल व्यवस्था कइ के धइ लिहे ही पहिलवै से। इहे लखत है कि जब एकदम घरी नचकाई जाए तब अस्पताल लइके जाई। अरे अम्मा हो, अरे राम हो, अरे अम्मा, बहुत जोर पिरात बा। आह! अम्मा, लागत बा यही लागे अस्पताल लइके जाए के परे। लावा एम्बुलेंसवा बलवाई ली फोन कइके। भैया, तू फोनवा कइके एम्बुलेंसवा बलवावा, हम जाई कुल सामानवा उठाई लाई, कपड़ा वपड़ा जौन भर के धरे है। हाँ, हाँ, जा माई, जल्दी लइके आओ। हे बच्ची, नाच कूद ना बहिन से, दौड़ एक बोतल गरम पानी लइके आओ, गरमाए के पानी और छान के लइके आओ जल्दी से, जा। ठीक बा भैया। अरे हो, हमरे बहुत डर लागत बाटे। काहे, का बात बा मालकिन, काहे डर लागत बा? अरे हम का बताई, जब से अम्मा जाने हैं कि हम यही लायक भए हई, तब से रोज वह पोता, रोज पोता, रोज पोता, 24 घंटा यह कहा करत हिन, हमार पोता आवे वाला बा, हमरे कुल के दीपक आवे वाला बा, 24 घंटा बस यह कहती रहत हिन। अब अगर संजोग से हमरे बिटिया होई गई तब का होए? काहे से अम्मा कौनो कीमत पे नाई चाहतिन कि हमरे बिटिया होए, बस वही तो खाली बेटवे के रटी लगाए हैं कि हमरे पोते होए, पोते होए। लेकिन अगर हमरे बिटिया होई गए तब का होए, हमरे कुछ समझे में ना आवत बा। देखा मलकिन, अबहीं तबीयत तोहार ठीक नाई ना, और यही समय पे तू अब ज्यादा टेंशन ना लिया और बहुत ज्यादा परेशान ना हुआ, जौन होए तौन देखा जाए। का बड़की जीजी, अब जौन नसीब में लिखा होए, जौन भगवान देहे होइहैं, उहे होए। अब बूढ़ा के कहे से ना होई जाए, जानियो। अब एहमा तू परेशान ना हुआ ढेर। ई कहा भगवान नीके नीके पार कइ दिए, चाहे बिटिया हुए, चाहे बेटवा। अरे मोरे माई हो, अरे दखिनाही, अरे राम हो, अरे भैया बहुत जोर पिरात बा। छोटका, तू इनका संभारा, हम जल्दी तुरंत एम्बुलेंस बलवा के आवत है। बड़कऊ, समय नाहीं ना ज्यादा, हम बड़की जीजी के दुआरे लइके चलत है, आ जल्दी एम्बुलेंस बलवावा। हाँ, हाँ, चला, चला, लइके चला। आवा मलकिन, आवा, आवा, संभार के आवा। बड़कऊ, लइ चला, वाला एम्बुलेंसवा खड़ा बा, लइ चला, बैठावा जीजी का जल्दी से। भैया, हम चलत हई एम्बुलेंसवा मा, पतोहिया के लइके आओ जल्दी। अरे काव भा बूढ़ा, पतोहिया के अस्पताल लइके गई रह्यू, कौनो खुशखबरी मिली कि नाय? जा जा ना बुढ़ऊ, पूछ आवा, खुशखबरी मिली कि नाय मिली? खुशखबरी पूछा आया है हमसे। अरे काव भा, नकुना मुँह सिकुड़ के बैठी गयू। अरे माई, काहे तैं भागी आए अस्पतालवा मा से? हुआँ हम हेरत हई, माई कहाँ गए, माई कहाँ गए, और अब तू चुप्पे में भागी आयु। त का करी, भाग ना आई तब हुआँ बैठ के तमाशा देखी? ए अम्मा, एक दाईं अपने नतिनिया के मुँहा त देख लिया। ले अम्मा, आखिर तोहार पोती है त हुए। देखा हमरे आँखी के सामने से, एकर शकल हम नाहीं देखै चाहित। अरे का भा बूढ़ा, एतनी नीक के, एतनी सुंदर के पोती आए बा, खुशी मनावा, डीजे बजवावा, लड्डू बंटवावा, काहे मुँहा लटकाए लिहू? हमरे आँखी के सामने से चला जाया बुढ़ऊ, ना अब्बे तोहरे ऊपर हमार कुली रिस बुताए। हमें बिटिया नाय, बेटवा चाही, पोता चाही, पोता। ए बूढ़ा, बेटवा हुए चाहे बिटिया, अब संतान संतान हुआ थिन, अब होई गए तो का करे? कह दिया अपने बेटवा पतोहू का कि हमरे आँखी के सामने से निकल जाए का लइके, हमरे घर में रहे जरूरत ही नाहीं ना। आही रे मोरी मैया। अरे माई, ई तैं काव कहत है? ठीक कहत है बेटवा, हम कहे रहन कि हमका पोता चाही, हमरे कुल का वंश चाही, हमरे घर का चिराग चाही, त कैसे ही बिटिया लइके आई? कहे हम मुँह न देखब, एका तुरंत हमरे आँखी से दूर कर। अरे अम्मा, इतना भारी जुर्म न करा अम्मा, हम कहाँ लइके जाई आपन बिटिया? अम्मा। जहाँ जहाँ तैं चली जा, जहन्नुम में चली जा, उखारी पार मरी जा, चाहे जहाँ चली जा, लेकिन हमसे मतलब नाहीं ना। ई हमरे घर में ना रहे। हमें पोता चाही तो पोता चाही, हम ना जानत रहन त बिटिया हो आइली अभी। अरे अम्मा, ऐसा ना कहा अम्मा। अरे अम्मा, ई नन्ही सी जान, एका कवन खबर बाटे, एका कवन दोष बा अम्मा, एका कौनो गलती ना ना अम्मा। ए अम्मा, ई तोहार पोती हुए, एका अपनाई लिया अम्मा, हम कहाँ लइके जाबे अपने बिटिया का? कहूँ त लइके चली जा, उजहि जा, उछिन्न होई जा, चाहे जहाँ लइके चली जा, लेकिन तहिका अब हमरे घर में नाहीं रहे बा। अपन बिटिया लइके तुरंत हियाँ से निकल। अरे बूढ़ा, पगलाए गए हो, दिमाग उमाग तोहार ठिकाने बा कि नाहीं ना? हाँ, ये तू का कहती है? हे लाव दुलहिन, लाव हमरे पोती के हमरे गोद में दिया। देखा बूढ़ा, देखा, देखा एकर चेहरा, देखा एक दाईं, केतना मासूम चेहरा बा। इतनी छोटी से नन्ही से जान के कवन दोष बा, जवन तू एकरे जीव का लाग गए हयू? अरे नाई लड़िका भा नाही सही, कम से कम बिटिया तो आई बाय। का बिटिया आज के जमाना में कौनो बेटवा से कम हईन? ए बूढ़ा, नकुना न फुलावा, बढ़िया खुशी मना के एका स्वीकार करा और सोहर गवावा, लड्डू बंटवावा, गोला तमाशा दगवावा और डीजे बजाए के डांस करा। बिटिया बेटवा से कम नाई हई। यही घरे बिटिया जनम लिउ, घर आज पावन हो गइल। कोना कोना आजु जगमग करे घरे लक्ष्मी के आवन हो गइल। जही घरे बिटिया जनम लिउ, घर आज पावन हो गइल। कि कोना कोना आजु जगमग करे घरे लक्ष्मी के आवन हो गइल। हो कोना कोना आजु जगमग करे घरे लक्ष्मी के आवन हो गइल। दुअरा पै बाजेला बधैया की घरवा सुहावन हो गइल। दुअरा पै बाजेला बधैया की घरवा सुहावन हो गइल। कि कोना कोना आजु जगमग करे घरे लक्ष्मी के आवन हो गइल। हो कोना कोना आजु जगमग करे घरे लक्ष्मी के आवन हो गइल। आई गई तोहरी नातिनिया तो खुश होई जा बूढ़ा माई हो। आई गई तोहरी जे पोतिया तो खुश होई जा बूढ़ा माई हो। बूढ़ा यही के हाथे पौबू दाना पानिया तो धन्य होई जाबू हो। ए बुढ़ऊ, दुलार दिहिन। हमार फैसला अटल बा, आज तक ले यही घर मा खाली हमार चली बा, तो आजउ हमार चले। हम पोता क उम्मीद लगाए के बैठी रहन, ये मोटकउ हमका पोती लाए के देहे हैं। कौनो हालत मा, कौनो कीमत पे एका स्वीकार न करब। ई हमार आर्डर बा, आज से यही लागे से मोटकी अपने बिटिया के लइके हमरे घर से निकर जाए। आज से एकरी ताई, एकरी बिटिया के ताई, हमरे घर का दरवाजा हमेशा के ताई बंद। तू सब जने कान खोल के सुन लिया, जे मोटकी घर मा लावे के कोशिश किहिस या एकर मदद करे के कोशिश किहिस, तो वहू घर से निकाल दियब। चल बेटवा, चल भीतरी। नाहीं माई, हम अपने बिटिया का, अपने मेहरारू के छोड़ के ना जाब। बेटवा, जतना हम कहत हई वतना कर, हमका पोता चाही। अरे ताई, हमें चाहे जवन कीमत चुकावे के पड़े। अरे अम्मा, हमरे बिटिया कवन दोष बा, कवन गलती बा हमरे बिटिया, काहे हमरे सबका निकालत है अम्मा? इतनी नन्ही सी जान बा एके, कुछ तो दया करा अम्मा, कुछ तो दया करा। अरे अम्मा, इतना निर्दयी कैसे तू होई गई? मोटका, जब तुमसे कहि दे रहन हमका पोता चाही, पोता चाही, तो तू बिटिया कैसे लइके चली आई? हैं? ले अपने बिटिया के लइके निकर जा। ये घर मा तोहरी ताई, तोहरी बिटिया के ताई कौनो जगह नाहीं ना। बेटवा अंदर, शादी दूसर करब तो पोता होए। अरे माई, हमार हथवा छोड़ दे, कहाँ लइ जाते हैं हमका घिर्राइ के? हम अपन बिटिया, अपन मेहरारू ना छोड़ब माई। पागल ना बना बेटवा, जितना कहत ही उतना करा, चल घर मा। अरे माई, खोल रे दरवाजवा, काहे बंद कइ दे, खोल, हमें जाए दे। दरवाजा ना खुले तो ना खुले, अब तैका बहिरे ना जाए देब, ओका जाए दे जहाँ मन कहे जाए अपने बिटिया के लइके। अरे मोरे माई हो, हे भगवान, हम अपन बिटिया लइके कहाँ जाई? ए बाबा, बाबा हो, अम्मा से कहा ना, अम्मा से कहि दिया हमका घर मा लइ दिए, हम काहे अपन बिटिया लइके जाब बाबा? अरे दुलहिन, हम काव करी, हम बहुत मजबूर हई। हम तोहरे वारी से अगर बोल दियब, त बुढ़िया हमरो जीना दुसवार कइ दे। का माफ करा दुलहिन, माफ करा। अरे बड़की जिज्जी, ये सब परिवार आगि लागे बरि जाए। अरे दखिनहा बहिनी, अरे दखिनहा बहिनी, हम कहाँ जाई हो? हमार बूढ़ा हमका घरे में ना आला दिया तइन। जौन हम डरात रहन बहिनी, उहे होइगा। हम शुरुए से डरात रहन, हमार बूढ़ा ये करिए। का बहिनी, हम जान के बिटिया हो आइली हन? अरे जिज्जी, जान के केउ ना हो आवत, तोहरे बूढ़ा तो अखिया पर्दा परा बा। अरे कोखिया में दुइये ठी त हुआ थिन, चाहे बिटिया हुआ चाहे बेटवा, का अपने केउ गढ़ी के डाई लिया थे? होई गे बिटिया त का करे, बहाई दिए। हम कही त आज के जमाना में बिटिया बेटवा में भेद के करता बा? हैं? का बिटिया बेटवा ले कम है आजकल के जमाना में? अरे बहिनी, हमरे बूढ़ा के के समझावई? का करी हो बड़की जिज्जी, हमहू तोहार मदद नाई कइ सकित। अगर अब्बे हम तुहका अपने घरे लइके जाब, त बुढ़िया हमरे सबके जियब दुसवार कइ दे। तोहार बूढ़ा बहुत खराब मनई है जिज्जी, केहू के सुख से जिए ना देई है। जा जिज्जी, अपन बिटिया लइके चली जा कहूँ। ना जिज्जी, जानत है, अगर हियाँ रहबो करबू, त बुढ़िया तोहरे बिटिया के जिए ना दे। जहर माहुर दई के मार डराए जिज्जी, मार डराए। हाँ दखिनहा बहिनी, सही कहत है। जब बुढ़िया हमरे बिटिया के मुँह नाई देखे चाहत बा, त उ हमरे बिटिया के कौनो कीमत पर ना स्वीकार करे। कौनो भरोसा नाई ना बहिनी, कुछ भी कइ सकत बुढ़िया हमार, जहर माहुर दई के मारी सकत है। बहिनी, हम जनम दे है त अपन बिटिया छोड़ी ना दियब, बहाई ना दियब। अब बहिनी, अपनी बिटिया के ताई हम जियब, अपने बिटिया के जियाउब, पालब, बड़ा करब। ये बूढ़ा का सोचती है कि अपने घर के लक्ष्मी के अपमान कई के ये सुखी रही है? कब्बो न सुखी रही है। ए बूढ़ा, अपने करनी के फल जरूर तू भोगबू। लिया बड़की जिज्जी, बिट्टी के पिया दिया दूधवा, और तू एक गिलास दूध पी लिया। सबेरे से कुछ खाए पिए ना आए है। अरे दखिनहा बहिनी, काव खाई, काव पी, करेजवा फाटत बा हमार। अरे बड़की जिज्जी, का बताई, तोहार रोवाई देख के हमरे एकदम तिनचित सही नाई जात बाई है, जान लिया। लेकिन हम करबै काव करी जिज्जी, हमहू बहुत मजबूर हई। तोहरे बूढ़ा के ऐसा नाई करे के रहा जिज्जी, उनका त नरकम ना जगह मिले बुढ़ंचऊ का। हैं, बतावा, नान भर के बिटिया, ओका बेचारी के मुँह तक नाई देखी बुढ़ंचा। इतना बड़े अन्याय तोहरे साथे करी है बुढ़ंचा, उनका त नरकम ना जगह मिले। बड़ा बड़ा बिलवा परी है उनके, कीड़ा परी है जिज्जी, कीड़ा। अब तू ही बतावा दखिनहा बहिनी, अपने बिटिया के लइके हम कहाँ जाई? हे बड़की जिज्जी, हमार कहा माना, तू तू चली जा अपने नैहरे, वहीं कौनो खान गुजर बसर करा, अपने बिटिया के जियावा पाला जीजी। अब एकरे अलावा कौनो रास्ता नाई ना। धीर धरा बड़की जीजी, धीर धरा। जैसे बिटिया जन्माए है वैसे हिम्मत कइके इनका पाला पोसा जीजी। तुहे हिम्मत करे के परे। तोहार दुख देख के जीजी हमरे बड़ी रोवाई आवत बा, हमका बहुत तकलीफ होत बा जीजी। इहे मन कहत बा कि बुढ़िया के 72 72 गारी दी और कुछ नाई। अगर बड़की जीजी तोहार रहे के इच्छा हुए तो जय दिन मन कहे तय दिन हमरे घरे रहा, हम तुहे भगाउब ना जीजी। तोहार बुढ़िया जवन हमरे ऊपर करे के होए तवन करे, हम सब सहि लेबै। अरे दखिनहा बहिनी, तू हमरी जाती इतनी बड़ी जोखिम ना उठावा। अगर हमार बुढ़िया जानी जाए कि तू हमका शरण देहे हयू, तो तोहरो जियब भारू कई दे। तोहरो चार ठो लड़िका बच्चा है बहिनी, तोहरो जियब भारू होई जाए। हम तोहरी ताई मुसीबत ना बनब बहिनी। हे बड़की जीजी, सबेरे से कुछ खाए पिए नाई हो, हमार कहा माना जीजी, लिया पहले दूधवा पी लिया। दूध पी जीजी, और बिट्टी को दूध पियाई दिया। ले बड़की जीजी, बिट्टी को पियाई दिया, चटाई दिया तिनची दूधवा। अब बड़की जीजी, एक डिब्बा दूध लेहे जाए, भूखाए तो बिटिया को पियाई दियो। अच्छा दखिनहा बहिनी, चलत हई अब। इतना बहुत उपकार किहू बहिनी, तोहारी एहसान हम जिंदगी भर न भुलाब। जा बड़की जीजी, भगवान तोहार और तोहरे बिटिया के रक्षा करे। अरे हमार बड़की जीजी, गजब मुसीबत तोहरे ऊपर पड़ी गए। हे भगवान, हमरे बड़की जीजी के, उनके बिटिया के रक्षा करे, रक्षा करे। हे माता रानी, बड़की जीजी के, उनके बिटिया के ऊपर कौनो कष्ट न आवे दिहियो। हे भगवान, ई कौने करम का दंड हमका देहे है? बिटिया के जन्म होते हमार सास हमका घर से निकाल दिहिन। हम अपने बिटिया के लेके हम कहाँ जाई, कहाँ जाई? जैसे मुसीबत डारे है भगवान, वैसे मुसीबत झेले के क्षमता दिया। और हमका कौनो रास्ता देखावा भगवान, कौनो रास्ता देखावा, ताकि हम अपने बिटिया के जियाए पाल के बड़ा कर सकी, एका पढ़ाई लिखाई सकी। हे माता रानी, हमार मदद करा, मदद करा माता रानी, मदद करा। बिटिया जन्मे से इंसान का इतनी तकलीफ अगर बा भगवान, तो काहे आप बिटिया के जन्म दिया थिन, काहे दिया थिन? भगवान अगर बिटिया ना जन्म लेइहैं, तो संसार कैसे चले, कैसे चले भगवान, कैसे चले? तो ई बतावा भगवान, बिटियन का सच्चे मन से संसार काहे ना स्वीकार करत, काहे ना स्वीकार करत? काहे समाज में बिटियन का तिरस्कार हुअत बा, काहे अपमान हुअत बा भगवान, काहे? मेरे भगवान तुमने क्यों बिटिया बनाया है, मेरे भगवान तुमने क्यों बिटिया बनाया है, बिटिया बना करके काहे जग में पठाया है, बिटिया बना करके काहे जग में पठाया है। हे भगवान, अब तो हमरे चारी ओर अन्हियारे बाटे, कौनो डगर सूझत नाई न भगवान। अब आपे कौनो राह देखावा, हम कहाँ जाई, कहाँ अपने बिटिया के लइके रही भगवान, कौनो तो रास्ता देखावा। अब आपे के सहारे हमार, हमरे बिटिया के जिंदगी बा भगवान, हमार मदद करा माता रानी। हे प्रभु, हमार मदद करा, रक्षा करा, हमरे सबके रक्षा करा। अरे, एतना सबेरे ई मंदिरवा के सीढ़ियवा पे बिटिया काव करती बिया? और गोदी में नान भर के बच्चा बाय। बिटिया, ए बिटिया, बिटिया, ए बिटिया। का बाबा? अरे बिटिया, एतना सबेरे सबेरे कैसे मंदिर आइ गयू? अरे बाबा, हमार किस्मत हमका लइके आए बा। का बात बा बिटिया, रोवत काहे हयू? रोई ना तो और का करी बाबा। अब ये दुनिया में हमरे सबके ताई केहू नाई ना। बेसहारा हई बाबा, ना कौनो ठेकान बा, ना कौनो राह बा। अच्छा, तब तो कही बिटिया एतना सबेरे कैसे मंदिर आइ गए। हे बिटिया, तू हमका अपन बाबूजी समझा, और कौन कष्ट बा तुमका, हमका तंची खुलि के बतावा। हे बाबा, हमार बड़ी दुख भरी कहानी बा बाबा। हमार बूढ़ा हमका बहुत मानत रहिन, बहुत मानत रहिन, लेकिन जब से हमरे बिटिया होई गई, तो वही दिन से बूढ़ा हमका निकाल दीन घर से, कहिन जा, तोका हमरे घर में नाई रहे के बा, कहिन अपन बिटिया लइके जा, जहाँ मन कहे तहाँ रहा। बाबा, हम कहाँ जाई, कहाँ जाई? ए बिटिया, तू रोवा ना, चिंता जिन करा, हमका अपन पिता समझा। देखा बिटिया, हमरे घर मा केहू बाई नाय, अकेले हमही हई, और कौनो खानी है सब्जी उब्जी बेच के गुजर बसर करी थी। हम तुहका सहारा दियब बिटिया, चला तू हमरे घरे, और अपने बिटिया का जियावा पाला, और जौन हमसे बन सके यथासंभव हम तोहरे सबका देखभाल करब और मदद करब। अरे बाबा, तू अकेल मनई, कैसे हमरे सबके भार उठउबा, कैसे हमरे सबके जिम्मेदारी झेलबा? कौनो बात ही नाहीं ना बिटिया, अबहीं हम उतना कमाई ली थी कि तोहरे दुनो जनी के देखभाल हम अच्छे से कई लेबै। ये दुनिया के भीड़ में कहाँ जाबू बिटिया, दुनिया इतनी अच्छी नाहीं ना। पता ना का तोहरे साथे हुए और तोहरे बिटिया के साथे। तू चला बिटिया हमरे साथे। घर हमार छोट भले बा, लेकिन हमरे घर में तुहे कौनो दिक्कत ना होए। आराम से अपने बच्ची के लइके रहियो और पढ़ाई लिखायो। जान लिया हमार नातिन हुए। संकोच ना करा बिटिया, चला। जान लिया भगवान के इहे इच्छा बाटे। भगवान हमका तोहरे दुनो जनी के सेवक ताय और जिम्मेदारी ताय हमका भेज देहे हैं। का बताई, हमरे लगे कौनो रास्ता नाई ना। कि जान भगवान के इहे मर्जी हुए, अब जात हई, चली जाब। हमार माई बाबू त नाय है यह दुनिया में, लेकिन आपका भगवान हमरे पिताजी के रूप में भेज देहे हैं। आपका बहुत बहुत धन्यवाद। चला बाबूजी, चला। हाँ बिटिया, चला, चला, हमरे घरे तुहे कौनो कष्ट ना होए। आवा बिटिया, आवा, ज्यादा दूर नाई ना घर हमार, आवा। इहे हुए बिटिया हमार छोटी सी कुटिया, और यही में अब तू आराम से रहा। तुहका तोहरे बिटिया कौनो परेशानी हियाँ ना होई बिटिया, आराम से बनावा, खा और रहा। तोहार दुख भरी कहानी सुन के बिटिया हमार तो एकदम करियजा फाटि गवा। विश्वासै ना होत कि आजो काल के जमाना में ऐसन ऐसन मेहरारू हईन कि जौन औरत होई के औरत के अपमान करत हिन। लेकिन तू बिटिया चिंता ना करा, तू हमरे घरे रहा और अपने बिटिया का इतना अच्छे से पढ़ावा लिखावा, इतना अच्छे से पढ़ावा लिखावा कि यह बिटिया तोहार सहारा बने। बाबूजी, आपका ये एहसान हम जिंदगी भर न भुलाबे। आप हमका सहारा देके हमरे और हमरे बिटिया के ऊपर बहुत बड़ा उपकार किहे हैं। अरे नाही बिटिया, एमा उपकार वाली कौन बात बा? ई तो हमार फर्ज रहा। और बिटिया हमहू अकेले रहन बेसहारा। अब तू आई गई, अब दुई रोटी बना के दियबू, हमहू खाबे, अपने नतनी खिलाऊ। लावा बिटिया दिया, हम अपने नतनिया खिलाई ली। लिया बाबूजी, लिया। लुलु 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 लुलु, ला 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 ला। आइ गए हमार नतिनी, आइ गए नाना की गोद मा। लुलु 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 लुलु। अपने नतिनी का खूब अच्छे से जियाउब पालब और पढ़ाई लिखाई के बहुत बड़ा मनई बनाउब। अरे हमार नतिनी, हमार नातिन बहुत सौभाग्यशाली बा। अरे मैं बूढ़ा तो खुदे बदनसीब है कि जौन अपने घर के लक्ष्मी का भगाई दीन, घर से निकाल दीन। बिटिया, आज हम बहुत खुश हई, बहुत खुश हई। जान लिया, दुनिया भर के खुशी आज तू हमरे झोली में डाल दिहू। बिटिया हो, कई रोज से लागत बा कुछ खाए पिए ना है। जा बिटिया, घर में नल बा और नहाए धोए लिया। देखा वहीं पेटी धरी हुए, वही पेटी में धोती धरी बाटे हमरे बुढ़िया के, जा उहे पहिर लिया। और बिटिया, घर में राशन पानी सब्जी कुल रखा बाटे, दाल चावल जब तुहे बनावे के होए जा बनाई लिया, और फिर खाना वाना खाए के तब आराम से बैठा। ठीक बा बाबूजी। नाना की गोदी खेलै नातिनी तौ बड़ा निक लागई हो। नाना के गोदी खेलै नातिनी तौ बड़ा निक लागई हो। हे भगवान भरी दिहा आज हमरो गोदिया तौ बड़ा निक लागई हो। हे प्रभु खुशियन से भर मोरा अंगना तौ बड़ा निक लागई हो। लिया बाबूजी, गरमा गरम पराठा और चाय खाई लिया, तब पहिला के और खाना बनाई। अरे हमार बिटिया, का जानी कई साल से हम पराठा पूड़ी कुछ नाई खाए रहन। जबले बुढ़िया रही बहिनी, तबले पराठा पूड़ी बनावती रही, हमहू खात रहन। लेकिन जब से बूढ़ा चली गई रही बहिनी, जीभी तरे पराठा पूड़ी नाई गई रही। आज बहिनी हमें बहुत अच्छा लागत बा। अब तू आई गई, कम से कम दू रोटी हमका बनाई के खवाबू तब नीक नीक। अरे बाबा, आप हमरे ऊपर इतना बड़ा उपकार करे हैं, तो का हम वेतन न करब? ला बच्ची का हमका दिया, और लिया खाई लिया पहले। अरे बिटिया, तू कौ रोज से खाए पिए नाई रहू, पहिले तू खाए पी लेहे हुआ, तू अब्बे हम खाइत, बच्ची के लेहे है, जा तू खा लिया, जा। हाँ, हाँ बाबा, लिया तू खा, अब्बे हमहू खाई लेबै। एका धरा प्लेट बहिनी, और जा तू अपनी ताई लइके आवा, तब दोनों जने यहीं खाई, जा। जिंदगी में औलाद के सुख नाय पाए रहन, लेकिन हमार बिटिया आई गए, अब लागत बा हमहू के औलाद के सुख मिली जाए। लिया बाबूजी, हम अपनी ताई लायन, ला बच्ची के लइके हम खाई लिया और तू खाई लिया। हाँ, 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 बिटिया, हाँ। नम, नम, नम। आह, अरे वाह बिटिया, बहुत बढ़िया पराठा बनाए है। अच्छा बिटिया, अब हम खाई लिहन, तुहू खाई लिया बैठ के, और जाई हम बिटी के ताई दूध ले आई। ठीक बा बाबा, जा। बचपने में हमार माई दादा गुजर गए रहे, जल्ले महतारी बाप का सुख नाई देखे रहन, लेकिन भगवान आज हमार माई बाप दोनों लौटाए दिहिन। बिट्टी, ए बिट्टी, नाना घरे आइ गए है, अब तुहे कौनो दिक्कत न होए, तोका अच्छे से पढ़ाउब लिखाउब, आगे बढ़ाउब। अरे बहिनी, लाव दूधवा गरमाइ के बिट्टी के ताई, नतिनिया हमार भुखान बा, ला आव। लिया बाबूजी, आपो के नाश्ता आ तोहरे नतिनियो के नाश्ता। अरे बिटिया, लावा पहिले अपने नतिनिया के नाश्ता कराई, हम तो अब्बे खाबे कर। पी लिया हमार बच्ची, पी लिया दूधू, पी लिए। लावा बाबू, हम बच्ची खवाए पियाए देबे, लिया आपो खाई लिए, जाए नहीं देर होए सब्जिया बेचे जाए का। अरे बिटिया, इहे जान लिया, जब से आए गयू, तब से इतना नीक नीक बनाए बनाए हमें खवावत हयू, हमार तो एकदम जियरा जुड़ाई जात बा। नाई बहिनी, उहे कि तौ खिचड़ी बनाई लियत रहन, कि तौ उहे सब्जी रोटी बनाई लियत रहन झूरे झूर, नाई भात चुराई लियत रहन, चटनी से खाई लियत रहन, बस इहे आहार हमार रहा। इहे जान लिया बिटिया, औलाद के कमी तू हमार पूरी कई दिहू। अब तो खाली यही इच्छा बा कि जल्दी जल्दी हमार नतिनिया बड़ी होई जाए, पढ़ाई जाए लागे, खूब बढ़िया स्कूल में लिखाई, पढ़ाई लिखाई अपने नातिन का आगे बढ़ाई। बाबूजी, आपका इच्छा जरूर पूरी होए। अच्छा बिटिया, हम जाते ही सब्जी बेचे, और तू बच्ची को खूब अच्छे से ध्यान रखियो, और कुछ लावे आवे खोए तो बताई दिया, आवे लागब तो लेहे आउब। अरे बाबा, वतना सेव, संतरा, अंगूर कुल लाई लाई धरे यहाँ, और काजू बादाम वतना लाई के धरे रहे, उहो धरा बाय। साग सब्जी एतनी कुल लाई उठाई लावत है, उहो सब धरी बाटे। कुछ लावे आवे के नाई ना बाबा। अपने नतिनिया के ताई ढोए ढोए लावत है, अबहीं अब तहन नतिनिया खाबे नाई करते, हमें इनका खाए के परत है। झूठे लाई लाई धई दिया था ढेर कुल सेव। अरे बिटिया, हम तोहरिन ताई लाई के आई थी, तू खाबू पीबू ना तो हमार नतिनिया कैसे हष्ट पुष्ट रहे? अच्छा ठीक बा बिटिया, अपन और बच्ची का ख्याल रखियो, हम जात हई। ठीक बा बाबा, जा, और तिनची ध्यान से जाया। अरे बिटिया, अब हमार चिंता ना करा, हमें तो जान लिया भगवान सब खुशी दे दीन, अब पारा होई जाब तो हमें कौनो टेंशन नाई ना। बतावा बहिनी, एनहू एक ठो इंसान हुए कि जवन हम जैसन बेसहारन का सहारा बन गए। और एक जनी बूढ़ा हमरे हैं कि जवन रिश्ता होते हुए भी हमरे सबका बेसहारा कई देहिन। बिट्टी, ए बिट्टी, अरे तैयार भय बहिनी, जल्दी लइके आओ, देख बसा आई गवा। जल्दी लाओ बहिनी, नहीं स्कूल वाला बसा चला जाए। हाँ बाबा, आई गए, आई गए। नाना, हम तैयार हो गए, अब चला स्कूल। हाँ, हमार नतिनी, चला, चला, बस आई गए, बस चला, बैठाई दी, जा पढ़ा। नाना जी, प्रणाम। खुश रहा हमार नातिन, खुश रहा, खूब पढ़ा लिखा, खूब बड़ा मनई बना। मम्मी, प्रणाम। भगवान तोहे खुश रखे गुड़िया रानी, खूब पढ़ा, खूब आगे बढ़ा। चला बच्ची, चला, चला ना, बस चला जाए भाई, चला। बाय मम्मी। बाय हमार गुड़िया रानी, बाय बाय। हम जात हई स्कूल में, पलेठा लोठा भी खाई लेबै, आ तू खाना खाई लियो मम्मी। हाँ, हाँ बिटिया, हम खाना खाई लियब, आ जौन टिफिन में देहे है कुल खाई लियो, लइके आयु ना। ठीक बा मम्मी। 6-7 साल बहिनी कैसे बीत गया, कुछ पता ही ना चली। अब हमार बिटिया पढ़ाई जाए लाग, अब हमें कौनो टेंशन ना आइला। आह, आह, अरे राम हो, अरे बिट्टी, अरे बिटिया। का भा बाबूजी, का भा आपका? अरे बिटिया, अरे बिटिया, तबीयत हमार कुछ ठीक नाई ना। आह, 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 आज हम सब्जी उब्जी बेचे ना जाए पाउब बिटिया। आह। कौनो बात नाई ना बाबा, तबीयत ठीक नाई बा तो कौनो जरूरी नाई ना सब्जी बेचे जाए का। चला खटिया पलर के आराम करा, अब हम डॉक्टर बुलाई ले, दवाई वाई ले ली। अरे बाबा, तोहरे तो बहुत जोर बुखार बा, तू आराम करा बाबा, जात ही हम दवाई लेके आउब। बाबा, ए बाबा, लिया बाबा दवाई ला ही लिया, खाई लिया, खाई लिया बाबा, अब आराम हो जाए। हाँ बिटिया, लावा दिया, लावा अब हम खाई लिया भाई। बाबा हो, हियाँ दुआरे वाला रहबा तो सीत परे और सर्दी पकड़े। चला अंदर में हम बिछाए है पलंग, जा वहीं वाला जा, और हम गरम पानी कइ के दइ दिया थई, दवाई खाइ लिहा। ठीक बा बिटिया। का बताई बहिनी, एक महीना से बाबा के तबीयत खराब बा, ठिकाते नाहीं है। और दवाई पाती में पैसा लागत बा, घर के खर्चो खुराकी अब सब वराई नकचानी बा। का करी बहिनी, कुछ समझे में ना आवत। एहरी बिटिया के पढ़ाई, एहरी बाबा के परेशानी। का बिटिया, का सोचत हयू? काहे इतना परेशान हयू? इहे कहत हई बाबा कि आपके तबीयतियो ना ठिकाती बाटे, और बिट्टी के पढ़ाई बा, और खर्चा बा घर के, कैसे खर्चा पानी चले? अरे बिटिया, तू चिंता ना करा, हमें इतना जल्दी कुछ ना होए, हम ठिकाए जाबे तो ही लागे काम धंधा करब, तबले उधार लाए लाए काम चलायु, जब हम ठिकाए जाब तो भरब। अरे नाही बाबा, अब आपके उमरियो होई गए बाटे और ये बुढ़ाई बेरा आप काम करत हिन, हमका अच्छा नाहीं लागत। एक तो आपका इतना तबीयत खराब बा, दूसरे हम आपका काम करे के ताईं भेजब। बाबा आप चिंता ना करें, आप आराम करें, आज से सब्जी बेचे हम जाब। अरे बिटिया, ई का कहत हयू? हाँ बाबा, जब हमरे मुसीबत में आप हमार सहारा बनी, तो का आपके मुसीबत में हम ना आपके सहारा बन सकित? तू चिंता ना करा बाबा, बिट्टी अब्बे स्कूल से आए तो अपन खाना वाना खाए के बर्तन वर्तन मांजे रहे और तहार देखभाल करे, तब तक हम सब्जी बेच के लौट आउब। का करी बिटिया, मन त नाय कहत तुहका काम करे के ताईं पठाई, लेकिन अब का करी, हमहू मजबूर होई गए हई अपने बुढ़ौती से। कौनो बात ही नाहीं न बाबा, आप निश्चिंत रहें। अब इतना दिन ले आप हमरे सबका सहारा दिहिन, अब हम आपके सहारा बनब। तो ठीक बा बाबा, हम जात हई, अपन ख्याल रख्या। जा बिटिया जा, जा, हमार चिंता ना करा, हम ठीक हई। अरे हमार कल्लू नाती, कहाँ जात हा? दादी बगल हुआ, हम जात हई खेले। ए करछुआ, रुक, रुक, रुक। का मम्मी? कहाँ जात है? आइया काटे कहाँ जात है? खेले जात हई मम्मी। दिन भर खेलते रहत ही तै। एक घड़ी तोर गोड़ रुकत नाई घरे। अब घर कहूँ जाए के नाई, नाई आज। चुपाई मार के बस्ता लइके बैठ और आराम से पढ़ दिन भर। अरे हमार दुलारू नाती, अरे हमार भैया हो, जिन रुआवा तू, जिन रुआवा। रोवाई दी हमारे पोता का ना, 50 दाई कहन तू से, हमारे लल्ला का रोआवा ना करा। ए हमार लल्लू भैया हो, जा तू खेल आवा, जा। अम्मा तू झूठा एका बिगाड़ दियती हयू। अरे चुप, नोखे पोता हमार बाटे, तो खेले कूदे ना दई है का? अरे खेले कूदे ना तो का बाढ़ बियास कैसे होई? अरे जाति बिगड़त चला जात बा, बूढ़ा जानियो, इतना दुलार ना करे के चाही गेदहरा के। दिन भर घूमते रहत है, एक छिन घरे रहत नाय। हाँ तो का भवा, हैं? खेला कूदे ना। जा खेल आवा, हमार भैया जा खेल आवा, जा। ए दादी, हम अच्छी वाली दादी। भगवान हमका इतनी बड़ी खुशी देहे हैं, हमरे घर में पोता आए बाटे, त ये सब ओकरे पाछे पड़ी रहथिन, खेलायु कूदे न देई हैं। अरे अम्मा, यही दुलारे दुलार में उ बिगड़ी जाए, जानियो, इतना दुलार न करा। अरे चुप रहो तै, कैसे बिगड़ी जाए, हैं? मने नोखे के नाती पाए है त दुलार न करी, तू ही समझावा अपने माई का। का माई के समझाई, माई हमार ठीक कहत बिया। अरे जब बेटवा के ताई हम आपन मेहरारू छोड़ दिहन, तूसे बियाह करन, तो ओकर दुलारो न हुए? और का भैया, मोटकी के बिटिया भई रही, वही के मारा ओका भगाई दिहन है। अब बढ़िया तहार दूसर बियाह करन तो देखा भगवान हमका पोता दई दिहिन। काहे ना दुलार करी? लेकिन माई, ओका मोटकी के भगाए के तो बहुत अच्छा काम किहे। मोटकी के ना भगाए होती तो हरदम हरदम ओकरे बिटिया होती। आ इतनी नीक मेहरारुओ हम ना पाइत। तब का भैया, वही के मारा तोका मोटकी मार के भगाई दिहन है। गए अपन बिटिया लइके। अच्छा चला मलकिन, जल्दी खाना परोसा, भूख लाग बा बहुत जोर, खाना खाई जाई ड्यूटी। आही रे मरी मैया, बड़की जिज्जी इतनी अच्छी रहिन, अब बड़काऊ मार के भगाई दिहिन, माई पूत मिलके। अब दूसर बियाह कइके देखा केतना खुश है। हमार बड़की जिज्जी बेचारो का जानी कौने हाल में होई है। हे भगवान, बड़की जिज्जी उनके बिटिया कर अच्छा करे। का बताई बहिनी, सबेरहिन का निकरा बा हमार बेटवा, इतनी रात होई गए, वहीं तक लौट के आवा नाय। अरे पतोहिया, काहे इतना परेशान होई गए? हमार पोता बड़ा होई गा बा, चिंता ना कर, अब्बे कहूँ जहाँ गा होए, अब्बे आवत होए। यही कहि के ते अम्मा तू बर्बादे कइ दियो। जब हुआ तो रात बिरात हरदम घूमते रहत है, समय से न घरे आवे, न पढ़े लिखे, न कुछ करे। तुहे का पता बा, धीरे धीरे ओकर आदत बिगड़त चली जाती बाटे। काहे, का भा? का होए का बूढ़ा, फालतू लौंडन के संगत में रहत है, अपन नशा पाती करे लाग। वो दिन हम रात में आवा हा तो ओकर मुँह गंधात रहा, हमरे जान बियर उयर पिए रहा। अरे दुलहिन, तू तो झूठे परेशान है, हैं? बड़ा होई गा बा ना पोता हमार, अब चार ठो दोस्त, यार दोस्त मिल जात होइहैं तो थोड़ बहुत होई जात होए, एहमा कवन दिक्कत बा? आजकल ई तो फैशन होए। चुप रहो माई, एतना दुलार ना अच्छा होत लड़कन के। हम ना, तै चुप रहो, हमरे नाती के विषय में कुछ बोले ना। अरे कौनो चीज की हमरे कमी बाटे? रुपया पैसा, खेती बाड़ी, का नाई ना? एक ठो नोखे मोखे के पोता बा हमरे, तो उहो ऐसा ना करे। चिंता ना कर, अब्बे जहाँ गा हुए सुरक्षित आई जाए। झूम बराबर झूम सराबी, झूम बराबर झूम। अरे हमारी मैया हो, ये कई दहिजरा के पूत कइ दिया खा, ई तो बर्बाद होई गा। लिया अम्मा, अब तोहार करिया जुड़ाई गा, यह चाहती रही ना, लिया होई गई है। मारे दुलार में आंधर किहे रही ना, होई गा बर्बाद, अब संभारा। अरे हमारी मैया हो, अरे मेरे बप्पा हो। मम्मी, ए मम्मी, नाना, ए नाना। अरे, हमार नतिनिया डॉक्टर बनि गए। बहिनी, अरे बहिनी, जल्दी आवा आरती के थरिया लइके। अरे हमार बिटिया जुग जुग जिया, आज तू हमार और अपने नाना क सपना पूरा कइ दिहु। भगवान करे तू ऐसे हमेशा आगे बढ़त रहा बिटिया, और भगवान तुहे लंबी उम्र दिए। अच्छा हे बिटिया, हम जात हई बजारे लड्डू लावे, लाए के हम पूरे गाँव में लड्डू आज बटाउब। ठीक बा बाबूजी। हे बिटिया, नतिनिया हमार भुखान होए, कुछ बनाए हुआ तो लावा दिया खाए। चला बिटिया, आज तू हमार सपना पूर कइ दिहु, आज हम बहुत खुश हई बिटिया। चला आज खीर, पूड़ी, सब्जी कुल बनाए है, चला खा। अम्मा, ए अम्मा, अरे अम्मा, दौड़ी आवा, देखा इनका का होइगा। अरे अम्मा, अरे हमार लाल हो, तुहे का होइगा? अरे राम हो, अरे पुताऊ हो, अरे दुलहिन, पोतवा हमार कहाँ बा? कह दिया जाए डॉक्टर बुलाए लावे। हम का जानी कहाँ बा बूढ़ा, उ तो कलिया रतिये से ना आए बा, कहूँ पी उई के परा होए। अरे रमवा हो, ए बा का हुआ ये? हे भगवान, एतना बहल्ला निकरि गा कि दुआ दारू पी के कहूँ नाली में परा रहे, कहूँ सड़की परा रहे। जाई हमही डॉक्टर का बलाई लाई। का भा डॉक्टर साहब, का भा बा हमरे बेटउआ का? अरे, इनको तो बहुत भयंकर बीमारी लग गई है और मैं इनका इलाज नहीं कर पाऊंगा। इनको किसी बड़े हॉस्पिटल में लेकर जाओ। अरे डॉक्टर साहब, ये का कहत है? कहने सुनने का टाइम नहीं है, जल्दी करिए, इनको लेके जाइए, वरना इनकी जान को बहुत खतरा है। मैं चलता हूँ। हे भगवान, अब का होए? एक ठो बेटवा बा, वो बहल्ला निकरि गा। एक तो पैसा ना कमाए का, ना धमाए का। जवन रहत हमरे सबके लगे, वो फूंक दिया था। अब कैसे इनका इलाज कराई? माई, माई। अरे हमार लाल हो, हम चाहे खेती बाड़ी बेच दियब, लेकिन तोहार इलाज कराउब। चला दुलहिन अस्पताल लेके चली। हे बिटिया, तू डॉक्टर नाय, भगवान है भगवान। अगर तू आपन खून दई के हमरे बेटवा के ना बचाए होतू, तो आज हमार बेटवा जिंदा ना होत। अरे मैम, कोई रिलेशन है इनसे क्या आपका? नहीं, नहीं डॉक्टर साहब। तो फिर इतने जोखिम डालकर इनकी जान बचाई आपने? किसी की जान बचाना ही हमारा सबसे बड़ा मकसद होना चाहिए डॉक्टर साहब। अरे बिटिया, ई तोहार एहसान हम जिंदगी भर न भुलाबे। अरे नहीं, नहीं दादी जी, इसमें एहसान वाली कौन सी बात है, ये तो मेरा फर्ज था। धन्य हुआ बिटिया, धन्य हुआ, और धन्य हुए वह माई जवन तुहे जन्म देहे हैं। बिटिया, तू इतनी अच्छी हउ, इतनी संस्कारी हउ और इतनी पढ़ी लिखी हउ, और एक डॉक्टर होते हुए भी हर मरीज के दुख दर्द समझत हउ। ये तू इतनी अच्छी हउ तो तुहे जन्म दिए वाली महतारी कितनी महान है। हम तोहरे मम्मी से मिले चाहत हई बिटिया। तोहरी वजह से आज हमरे बेटवा के जान बची बा। तोहरे मम्मी से मिलके हम उनका शुक्रिया अदा करब। अरे दादी जी, शुक्रिया उक्रिया अदा करे कौनो जरूरत नहीं ना। बाकी अगर हमरे मम्मी से आप मिले चाहत हई तो हम जरूर मिलाउब। अरे बिटिया, ई तोहार घर हुए? हाँ दादी जी, मेरा घर है। अरे बिटिया, एतना भारी घर, एकदम जैसे बंगला, और गाड़ियो तोहरे हुए? हाँ हाँ दादी, सब मेरा है। मम्मी, ओ मम्मी, नाना जी। का बिटिया? मम्मी, आपसे कोई मिलने आया है। अरे राम हो, ई तो हमार बड़की पतोहिया हुए। एकरे माने ई हमार पतिया हुए, जौने के पैदा होते हम घर से भगाए देहे रहन महतारी बिटिया का। अरे, ई तो हमार पहिलकी मेहररुआ हुए। एकरे माने जौन हमार जान बचाइन डॉक्टराइन, उ हमार बिटिया हुए। का मुँह लुकवावती है बूढ़ा? उहे बिटियावा हुए जौने तू घर से निकाल देहे रही। अरे बड़की दुलहिन, हमका माफ कइ दिया, बहुत बड़ी गलती कइ दिया ना हम जिंदगी में। तू उ कमाई बिट्टी निकाल के अपने बेटवा के दूसर शादी किहन, पोता के लालच में। पोता तो भा, लेकिन एकदम नालायक। मलकिन, हमहू के माफ कइ दिया। हम तोहरे साथे और अपने बिटिया के साथे बहुत बड़ा अन्याय करे हई। अपने माई के कहे में लाग के हम दूसर शादी कइ लिहन, लेकिन आज हम बहुत पछतात हई, बहुत। चला दुलहिन, चला अपने घरे चला। हाँ मलकिन, जौन कुछ भा ओका भूल जा, अब चला अपने घरे। 20-25 साल में केतना दुख, केतना कष्ट हम सहे हई, ऐसे कैसे भूल जाई? जब हमें सहारा के जरूरत रही, तब मार मार सब जने भगाए देहे रहा। अब हमें कौने चीज के टेंशन बा? बिटिया हमार डॉक्टर बन के समाज में इज्जत से, सम्मान से जियत हई, तो तू ई कैसे सोच लिहू बूढ़ा कि हम लौट के फिर से तोहरे घरे अउबे? अब हम कभो लौट के ना जाबो घर में। तू सब जौन किहे हा, ओके सजा तू सब भोगा। चल बिटिया, चल अंदर। अरे हमार पतोहिया। अरे हमार मलकिन।